तोका जैसे हम बताए, समझे कि नाही? एकदम समझ गए है, दोहरौनी तुहे बोले के जरूरते नाहीं पड़ी। ए जीजी, बिहान से नवरात्रि लागत बा हो, तोहरे लोग सोचे विचारे हो? अरे दशहरा कुछ तैयारी किए हो कि नाही? ए ललका, वही के बारे में हम लोग बतिया करत रहे। पिछला सलिया नाहीं देखे रहे है, कितना धूमधाम से हम लोग दशहरा मनाए रहे हैं। ए ललका, तोका हम बताए देत हई, तहूँ जान के रख, अब की रावण के पुतला के खर्चा हम देब। काव कहत हो बनवारी भैया, सुन के तो बहुते अच्छा लाग। अब की रावण के पुतला के खर्चा तू देबो? ए ललका, खाली रावण के पुतला खर्चा नाई देइहैं, अब की राम बन के रावणवा के मरबो करिहैं यही। ए जीजी, सोरहो आना बतिया तोहर सही लागत बा। ठीके कहत है तू, जे रावणवा के पुतला खर्चा देई, उहे तो राम बन के रावणवा के मारी। ए जीजी, हमरे एक बतिया ई नाई समझ में आवत बा कि बनवारी भैया अगर राम बनिहैं, तो राम तो कहियो झूठ नाई बोलत रहिन है। अब बनवारी भैया तो हरदम झूठवे बोलत रहथिन, सोवत, उठत, बैठत झूठे बोलत रहथिन। तोका का लागत बा, ई सही के राम हइन? इनके अंदर राम के कोनो लक्षण बा? अरे, ई तो रावणवा के मारे खातिर राम के किरदार निभावत हइन। अच्छा जीजी, तो सीता माता के किरदार के निभाई? अरे हम निभाइब, और के निभाई? ए जीजी, तू तो बहुते मोटी है हो। सीता माता तो इतनी मोट ना रहिन, तू कैसे सीता माता के किरदार निभैबू? तौ का खाए बिना मरी रहिन है? तै अपने जैसन समझे है सबके। अरे बियहवा के आगे सीता माता मोटी रहिन है, ई तो बनवास चली गई तो बेचारी खाए तो पावत ना रहिन, ए लिए दूबर पातर होइ गई रहिन है। ए जीजी, तू गुस्सात काहे है हो? हम तो मजाक किए रहे। अच्छा चलो बजरिया से फुल्की खा के आवा जाए। जा जा, तूने दुनो मिला जा बजरिया, हम बहुत थक गए, तनी हमें आराम करे दे। दशहरा के तैयारी करे के लिए यहर वहर दौड़त दौड़त हम बहुते थक गए हई। तनी 1 घंटा आराम कर लेब तो थकान मिट जाई। कौन है बे सारे? पगलवन के नाई हंसत जात बा, सोवहू नाई देत बा। तै कौन है बे सारे? और हमरे घर में कैसे घुसी आए? हमें देख के तुहे काव लागत बा? तोका देख के तो हमें डर लागत बा। तू हयो के? हम हई लंकेश। लंकेश? ई के हैं? हम तो मुकेश के जानित है, जौन गनवा गावत रहिन है। अबे चुप, हम ही लंका का राजा रावण, दशानंद। अच्छा अच्छा, तू दशानन हयो। बाकी के नौ मुड़िया तोहर कहाँ गए? चल सारे, बहरवा देखावत हई तोका। अच्छा, तो तू आपन बाकी के नौ मुड़िया बहरवा रख के आए हो। लागत बा हम कौनो सपना देखत हई। सोई जा बनवारी, ऐसन सपनवा में होत है। आजकल के मनुष्य सही होथिन का? रावण के पहिचाने से इनकार कइ देत हइन। हमरे जमाने में मनइवे हमार नमवा सुन के हग मारत रहिन है। आ इनके देखो, इनके तो सोवाई पड़ा बा, फिर सोई गइन। लागत बा हमें आपन असली रूप देखावे के पड़ी, तबे ई उठी। अरे पागल, उठ। अब का भा? सरवा चैन से केहू सोहू नहीं देते। अरे सरवा, ई तो सहिए के रावण है, कहीं हम सपना उपना तो नहीं देखत हई? तू जौन देखत है, सहिए देखत है। हम लंकापति रावण हई, तुमसे मिले आई। ई लेव भैया, अबहीं नवरात्रि लगबे ना किया, रावणवा आगवे आए गए। ए रावण महाराज, अबहिन तो हम तोहार पुतलवा बनवइबे ना किए, तू अगवे आए गए, तू दशहरा के दिने आयो। अच्छा, जब आई गए हो तो तनी खटिवा पे आराम से बैठो। उ तो हम बैठबे करब, लेकिन तोका एक ठो चेतावनी दे आए हई। कैसन चेतावनी दे आए हो रावण महाराज? पहिला दिन जब नवरात्रि लागी, ओकरे 10वाँ दिन दशहरा के दिने तय का करबे? अच्छा अच्छा, इहे पूछे खातिर आए रहे हो तू उतना दूर से कि हम दशहरवा के दिना का करीब? अरे दशहरवा के दिन बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरब, जलेबी खाइब, लड्डू खाइब, बर्फी खाइब, घूमिब फिरिब और का करीब? उ तो सब ठीक बा, हमरे पुतला के संगे ते का करबे? अरे एहमे पूछे वाली कौन बात बा? उठाइब तीर धनुष तोहार दहन कइ देब। अरे मूर्खे आदमी, भगवान श्री राम केतना हजार साल पहिले हम्मे मार चुका हइन, और तोहरे लोग हर साल हमार दहन करते जात हो, करते जात हो। अरे, कब तक करबू? ए रावण महाराज, ई तो एक ठो प्रथा है, जौन हर साल सबके निभावे के पड़त है। तो का तू प्रथा निभावे के ठेका लेके बैठा हो? और तो प्रथा बा, ओका काहे न निभौते हो? कह देत है तूसे, ई प्रथा तुहें समाप्त करे के पड़ी। लेकिन ई परंपरा शुरू के किए रहा? तू ही न शुरू किए रहे हो। न सीता माता चोरा के लौतो लंका में, ना राम तोहार वध करतीन और ना हम लोग हर साल तोहार पुतला जलाइत। भगवान श्री कृष्ण कंस के मारिन, तो उनके दहन काहे नहीं तोहरे लोग करते हो? सरवा हमरे ही पुतुलवा हर साल जलावे के रहत है, हम केतना बर्दाश्त करीब? कह देत है तूसे, अब की दशहरा के दिने अगर हमार दहन किहो, तो सीता के जगह तोहरे मेहररुए के उठा के लेके चला जाइब। अरे सरवा, रमणवा तो हमरे पीछे हाथ धोए के पड़ गवा। एका देखो, ई तो हमें धमकी देवे आए बा। मंजूर बा, तोका तो दशहरा के दिने हम राम बन के मरबे करब। हाँ, तोका अगर मोटकी के लइ आए के हो तो लइ आ, हम दूसर बियाह कइ लेब, लेकिन प्रथा तो नाय खतम होई। हर साल रावण के मरही के होई और दशहरा मनावे के होई। कैसे सोच लियो तू दूसर बियाहवा करे के? हम नाही, हई रमणवा कहत बाई, तोका उठा के लेके चला जाई। तनी तू पिछवा हटो तो, देखी रमणवा के, अब्बे हम ओका बतावत हई। का रे, तै एतना छिनरा निकरबे ना, हमें तो पता ही नाय रहा। हम सीता माता नाय है, चुपचाप तोरे संगा चली जाइब। अरे हम हई जिज्जी, हम तोर मुड़िया ना के एक ठो उखाड़ के फेंक देब। चुप मूर्ख मेहरारू, ते अबहिन हमें पहचाने ना है। लागत बा तू हमें पहचाने ना है। लागत बा ई ऐसे ना मानी, एका देखावे के पड़ी। ए ललका, तनी एहरियन आव रे। हाँ जिज्जी, कहो। हई देख रमणवा काव कहत बा, तोरे जिज्जी के लेके रमणवा भाग जाई। रमणवा के इतनी बड़ी हिम्मत कि तुहें लेके भाग जाई। अब्बे बतावत है। अरे माई रे, हमें तो पता ही ना रहा कलयुग के मेहरारू लोग ऐसन होथिन। मार सरवा के, मार, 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 और मार।